टेंशन होत है कि हमारी करिकी बिटिया पसंद आई कि ना पसंद आई। हाँ, हे भगवान, हमरे झोली मा काहे डालो? हाँ, एतना करिया बिटिया, हाँ, आखिर करिया देख के सब भटक जात है। हाँ, लेकिन बिटिया हमार बहुत काम काजी है, गुण सहूर सब कुछ है, खाली कालिन ही। हाँ, का करी बहिनी, हाँ, का करी, बहुत जगह से रिश्ता कैंसिल होइगा, वही बड़की बिटिया के चलते छोटकी बिटिया के ब्याह गोर नहीं होत है। हाँ। ला चली देखी, अगुआइन जही हमरे बगल के, वही ले बियाह गोन लगाइन ही, कहत रही लड़का बहुत अच्छा है, हैं? चलो, बड़की का पसंद करे तो पसंद करे, हमरे करिकी बिटिया का ना पसंद करे तो गोरहरकी देखाई देबे। हाँ, लेकिन पहिले देखाई बड़की कहीं, हाँ, हैं? चाहे जौन मेर के, ये हमरे बिटिया का बियाह तय करे के, तय, पक्का करे के है। हाँ, हैं? इतना अच्छा घर द्वार है, लड़का बच्चा ठीक है, और का चाहत है? आ जाए पूछी, सारी तैयारी हमरे घर तो होई गवा है। हाँ, दोनों बिटिया मिलके अपने कर ली नहीं। चाहे पूछी अगुआइन से नहीं कि आई है कि नाही आई है। बड़ा टेंशन होता है, का करी बच्चा। अब सोचत रहन कि होई जाता है, केहू बियाह तो छोटकी में कर दीतन। हाँ, रोज दुख बीमारी लागे रहत है, पता नहीं कब का होई जाए, कोई जानत है। लड़का चला कि नाही चला, लड़का वाले चले कि नाही चले, नहीं तो ही हम सब तैयारी करे बैठी रही, अइबे ना करे। भर दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, चली जाब नैहर, बिरनवा बुलाई के, चली जाइब नैहर। का करिहैं सासू हो, का करिहैं ससुरु, का करिहैं गौवा के लोग समझाई के, चली जाब नैहर, बिरनवा बुलाई के। भर दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, चली जाब नैहर बिरनवा बुलाई के। फटाफट खाई ली तो है। हाँ, फोनवा करे न है, तब कहा थी चल दिया न है, तब जाई वही लगे। हाँ, काकी खिया, हैं? और मन आगे रहे का है, अब हम ही लगवाए न बियाह गवन। दुलहिन, ए दुलहिन, अरे आओ, आओ काकी आओ, खाना खात रहन। ए दुलहिन, तुमका पता है का करी हम, हैं? हमरे खाना नहीं अन्न धसत है, जब तक बिटिया के हमरे पसंद न कैले हैं। हाँ, फोनवा करी दुलहिन, हैं? चली कि नाहीं चली है, हैं? तुहिन बियाह गौन लगवा तो हमके तोहरे लगा नंबरवा है, चली पूछ ली। अरे काकी, दो तू ना बेफिकर होके रहो। हाँ, देखो ना तोरे बियाहवा जहाँ तलुक होई सके, बड़की बिटिया तो कोनो नहीं कोनो मेर के दे लइके करा जाई। हाँ, हैं? तुम वैसे चल दिहिन ही, हमहू के खाना वाना खा ली तो है, तो वही लगे आई। ठीक है दुलहिन, चल दिहिन ही तब। हाँ, हमार जियरा धुकुर पुकुर होत है कि का होत है दादा, का होत है, हैं? अरे काकी, तू टेंशन ना लियो, हम हन ना, हैं? हम सब संभाल लेबै। तो ठीक है दुलहिन, जल्दी से नहीं आओ, तली चली तो तैयारी करवाई तो है। काकी हमरे नाकम परेशान ही, हाँ, हैं? अब वाकई कोनो नहीं कोनो तो चारा निकाले के पड़े। आखिर बड़की बिटिया के बियाह के वजह से छोटकी के नहीं होत है। अब हाई दोनों से तो तैयार बियाह गौन करे लायक। और ओकरे बदले ना बड़कनी बड़ी है ज्यादा। हाँ, 1-2 साल का, 3 साल का बड़कनी बड़ी है, हैं? छोटकी वही बराबर हो गई है। तो काकी सोचत ही ना, पहले बड़की के निपट जाता तो छोटकी के, हैं? 2, 4, 6 महीना, साल भर रुक के निपटाई देती। हाँ, आखिर महतारी हुए, टेंशन तो होबे करी। इतना खुशी का हमका ठिकाने नहीं है कि का बताई। चलित है आज हम अपन दुलहिन देखे, दुलहिन। हाँ, लागत है अब की साल में ना हमहू मेहरारू पाई जाबे। हाँ। अम्मा, ए अम्मा, का करती हो? चलो जल्दी, हैं? कब पहुँचा जाए हुआँ? ए बेटवा, रुका रहा, आई गन, आई गन। अब दुलहिन देखा जाए था अपन बहुरिया, तनी बस सज संवर के जाई ना। देखा तो हमरे अम्मा का भैया बाबू लोग पता नहीं का सज संवरत ही। ई नहीं कि जल्दी आए जाए फटाक से ने, हमका देखो तैयार होके हम आई गन है। हाँ, यही पता नहीं कितना टाइम लगावत ही। जाइत है अम्मा, हाँ, नहीं तू चलो, खुद चलो, नहीं तो हम जाई कौनो काम करी, हाँ, और ड्यूटी पर नहीं जाए दिहिन, ऊपर से नहीं इतना ये लेट करत ही। मेरे बेटे की जाएगी बारात, रंगीली होगी रात, मगर मैं नाचूंगी, हो, हो, ला, ला, ला। अम्मा बैठा भाई का, दौड़िए जाई पाओ, चलो देर होत है। ए बेटवा, अब देख हम नीक लागे तो सुंदर कि नहीं, हैं? एक बार देख तो, हैं? खूब बढ़िया से तैयार भन है, आखिर की लागे, कही के मतलब, अम्मा हुए, हाँ, सज संवर के चलित है, चश्मा वश्मा दबंग लगाई के, टोपी ओपी। अरे अम्मा, ई का मने टोपी पे लगाई जात हो? हम ना जाब तोरे साथे, चलो। हाँ, नाहीं तो चश्मा वश्मा हटाओ, हैं? का जरूरी है इतना मॉडल बन के जाए का यहाँ? हाँ, हैं? मने बतावा ले हाल, कैसन पहने ही ओढ़े ही हो? हम ना ले जावत हो का? जाओ, तू ही चली जाओ क्या ले? बस अब ठीक है, टोपी और चश्मा निकाल के ओमन धइ लिहन है। हाँ, अब तुका ठीक है, पता नहीं का, हैं? तनी भर बार झाड़ लिहन है, हैं? और गजरा वजरा बार में लगाई लिहन है, मांग टीका ठो लगाई लिहन, हैं? नाहीं तो मने बहुरिया देखे जाइत है, तो वैसे चली जाई। हाँ, हेन टेन से तनी भर जाए चाही, हैं? ले जाओ चाहे ना ले चलो, हमरा गज्जी नहीं ले जाते हो, तोहरा बियाह देखे चलित है। अरे अम्मा, तू तो रिसियाई गए, आओ, आओ, बैठो। हाँ, अरे अम्मा, जौन हम सड़िया लेके आना है, हाँ, जौन बनारसिया, वह का पहन लिया होती हूँ, ई काहे पहनी हो? अच्छा, हैं? बनारसिया सड़िया पहन लियो। हाँ, ई बेकार है। यहाँ तो अभी एको बार नहीं पहनन है, हैं? पहन लिहन है। चलो खो, चलो। चली, मैं चली, अपनी बहू को देखन चली। ए अम्मा, तो और कहाँ जा देखो, तहे गाना वाना गावा करती है। हाँ। अरे बेटवा, खुशी का दिन है तो गाई ना, जौन दिन का इंतजार रहा, हैं? उ तो मने जाइत है, हाँ, तो मने गाना वाना ना गाई? चल, चल, जल्दी, जल्दी चल। हाँ, मैं चली, मैं चली, अपने बहू को देखन चली। ला, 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 ला। चलो अम्मा, चलो, जल्दी, जल्दी ले चली था। हाँ। देखो भैया, यहाँ लड़की हुआ है, और देखो थोड़े से के सांवली है, लेकिन गरहन सूरत, हैं? का बोलते, सब कुछ है ठीक ठाक ही। देख ले बड़की जिज्जी, हाँ, हैं? भले सांवली तो का, हैं? हर एक चीज पढ़े लिखे ही, हैं? एमबीबीए पास ही। हाँ, गुण ढंग खाना पीना बनावे में यहाँ बड़ी फास्ट ही, सब काम कराए लो घर से बहिरा तलुक, कौनो चीज में यहाँ ना नाई नाई करती ही। हाँ। अरे मैया, हम कहाँ गोरहर सुंदर चिट्टा, हैं? मने बतावा ले हाल, जहाँ हम एका अपने साथे ले जाबे, ना हंसबे होइए मनई तब्बो हंसिहैं कि मने बतावा ले हाल, ये कहाँ काली कलूटी, हम ऐसा तो ब्याह ना करबे, चाहे रड़ुए रहबे सारे कहीं। हाँ, दादा कौनो एंगल से हमारे यहाँ मेल खाता है। छी, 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 ना कहाँ अम्मा हमरे ले आइन, हमका बझावत ही, हैं? हम ना करबे ब्याह। देखो लड़की तो ठीक है, हमका कौनो दिक्कत परेशानी नहीं है, तब का भा, सांवर मनई नहीं होते हैं करिया? अम्मा, देखो, तू का करे को तू करो, हम ना करबे, हम चले ना है। हाँ, हैं? हमका ये रिश्ता नहीं मंजूर है, समझियो? देखो, काली कलूटी है, हम ना करबे बियाह, हैं? हमारे यहाँ के जोड़ी नहीं बैठत है, हम कितना सुंदर मुंदर स्मार्ट हन, हैं? आ ई के देखो कौन मेर कही। कोनो बात नहीं बेटवा, हैं? एक ठो इनके और छोटकी बिटिया है, वह का देख लियो। ए भैया, इधर इन मुँह देखा, घुमाए के देखा, यही हमार छोटकी बिटिया हुआ है, ई तो तुका पसंद ही, हैं? ई तो तुका पसंद ही। हाँ, हाँ, ई लड़की हमका पसंद ही, गोरहर सुंदर ही, चिट्टी है, हैं? जैसे हम हन तैसे ही। हाँ, हैं? ये लड़की से हम बियाह करे ले तैयार हन, बड़की का कहूँ और देख लियो, हमारे से नहीं मेल होत है, ठीक है? हे अम्मा, यही लड़की से हमार बियाह फिक्स करो। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, कौनो बात नहीं भैया, हैं? यही पसंद ही तो छोटकी से तहार रिश्ता होइ जाए, बड़की के नहीं सही। देखो भाई, हम अपने लड़के की तरफ से माफी मांगित है, अब का करी, हैं? अब आजकल जनते ही हो कस मॉडल जमाना है, अब लड़का हमार गोरहर की तोरे पसंद करिस ही, हैं? कौनो बात नहीं, बड़की के बियाह होइ जाई, सांवर ही बस, और कौन कमी है? हाँ, हाथ गोड़ सही है, पैर सही है, गुण ढंग है, हैं? और देखो का बोलते हैं, तो यही छोटकी के बियाह समझ ले पक्का है। अम्मा, लड़की से ना हम कुछ बात करना चाहित है अकेले में यहाँ, का हम बात कर सकित है? ए बड़कई जिज्जी, हमहू तुसे ना बात करना चाहित है, जरूरी है। देखो हमार बेटवा ना कहते लड़की से हम बात करबे, तो आप लोग इजाजत दियो तो बात कर लिया जाए के एकांत में यहाँ। हाँ, हाँ, ठीक है, जा, जा बेटवा, जा बात कर लिया जाए के बिटिया से साथे, जौन मर्जी पूछे पूछ लियो, कितना पढ़े लिखे ही, का करती हैं, ठीक है, जाओ। तो बोला जाए, का कहत रही आप, हैं? बड़की जिज्जी, जानती हो पूरे 50 लाख है, ले हलो, रखो अपने जेबी में यहाँ, हैं? और वो बिटिया नहीं, छोटकी बिटिया का, बड़की बिटिया के बियाह तय करो, बड़की का, हैं? ई सीक्रेट न बात ना हमरे तोहरे सबके बीच में रहे चाही, तीसर कोई न जान पाए। यहाँ तो लू तोहर बेटवो, हैं? यहाँ का शादी कइ के पठाई दीन जाए, ठीक है? अरे मोरी मैया, इतना रुपया, 50 लाख, हम तो बहिनी राजा महाराजा हो जाबे, कहूँ फ्लैट व्लैट ले लेबे। दादा, 50 लाख अपने जिंदगी में कबो हम देखबे नहीं करे ना, 50 लाख एक साथ हम देखब। दादा रे, का करी, हाँ करी कि ना करी, हमका तो कुछ समझ में नहीं आवत है। ए, का सोचत हो बड़की जिज्जी? देखो, 50 लाख ले लेबो, दान दहेज अलग से पैबो। हाँ, हैं? और ये बिटिया का बहू बना रहे तो का होएगा? काली ही तो का होएगा? हैं? काला तो कोई इंसान नहीं होता है। हाँ, हैं? ले हलो, ले हलो, रखो, चुप है अपने लगे। हाँ, बेटवा से नहीं बतायू। अरे सोचो, समझो ना समधिन। हाँ, हैं? ये हमार मौका दोबारा ना मिली। का करी, हमहू बहुत मजबूर होइ गए। तीन चार जगह से बिटिया का रिश्ता आवा, लेकिन कैंसिल है तो करिया के चक्कर में यहाँ। देखो, अब तू ना ना करो। हाँ, इतना रुपया पैसा दीत है कि बिटिया के हमरे बियाह होइ जाए। लेकिन देखो, हम रुपया का लालची नहीं हन, हमका रुपया ना देखाओ, हटाओ एठिन सनी। हैं? हमार बेटवा पसंद करी तो छोटकी बिटिया का, हैं? बाद में यहाँ अगर लड़की लड़का ना खुश रहे तब का फायदा? हम रुपया उपया ना रखब, रख, कोई बात नहीं, आप ले जाओ। हमार बेटवा जेका पसंद करिस ही तो वही से शादी करे को तो ठीक है, नहीं तो चलो तू अपन रास्ता देखो, हम अपन रास्ता। ए बड़की जिज्जी, घर आई लक्ष्मी ना, हाथ में आई लक्ष्मी ठुकराए के नहीं जावा जाता है। हाँ, हैं? बियाह गौन होई जे बाद में यहाँ, तो काहे नहीं अपनइहैं? अपनइबे करिहैं। हाँ, ले हलो, रख ली अपने जेब में यहाँ, और हाँ बोलो हाँ। आओ बहिनी, रख ली तो है। हाँ, अब करिया गोरहर का अंदर रहे तो अपने सफाई जाई, है कि नहीं? हैं? इतना रुपया तो पाइत है, माला माल होइ जाबे, माला माल। तो ठीक है, आप लोग कहते ही हो तो रख ली तो है, लेकिन नहीं, बात कहीं पता ना चले के चाही। ठीक है, हैं? तो बियाह हुए यही बिटिया का, देखवारी भवा वही बिटिया के, लेकिन बियाह हुए ई बड़की का, ठीक है, मंजूर है? देखो, ई तो बहुत गलत होता है। हाँ, मान लियो, हैं? हमका बाद में है ना अपनावे, तो हमार तो जिंदगी रेगा होइ जाई। फिर दूसर बियाह हमसे के करे? दुहाजू बियाह, हैं? कहे कि एक पति काहे छोड़ दी, तो कौन हम कमी बतइबे? नहीं, नहीं, ऐसे ना करो, रुपया पैसा ना दियो। हाँ, रुपया पैसा बिटिया, तू चुप रहती हो ना, हैं? तहार रिश्ता इतना बढ़िया घरे हुआ तो है, ऊपर से टपर टपर बोली जाती हो। चुप रहो तू, हैं? जब बड़े बात करा के तो बच्चे नहीं बात करता है, समझ गए? तो ठीक है, रख लियो, बेटवा तहार अउते होई। चलो ठीक है बहिनी, हैं? आगे के बात जौन है फोन पर होई। अम्मा, हे अम्मा, चलो, चलो, हमार उनके बात होई गवा, दुनो जने राजी हन, ठीक है? जितना हम पढ़े लिखे हैं, उतना वो पढ़े लिखे ही। हाँ बेटवा, चलो, चलो, ठीक है, और का, बातचीत होई गवा। अच्छा ठीक है भाई, चलित है, और जौन बात बात कही फोन में होई, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, आप जाओ बड़की जिज्जी, बेफिकर होई के, ठीक है? हे अम्मा, ई का करियो है रे अम्मा, का करियो है? हमका सौदा करियो है, हैं? 50 लाख दे के हमार जबरदस्ती बियाह करवावत हियो। काहे रे अम्मा, काहे का? भतरा काटा, तू चुप रहो, काला कलूटी, पता नहीं कहाँ हमरे कोखी का जन्म ले लिहू। हाँ, इतना रिश्ता सब जब बाबा होई गवा रहा, हैं? अब जस करत है, तो करे दियो हमका, जस ठीक लागे, जस करित है, समझियो? हैं? रुपया पैसा दे के भला तू सिझ जाओ, चली जाओ भतारे के खिया, हाँ, नहीं तो, हाँ, वही तोहरे चलती हमार छोटकी बिटिया कुंवारी रह जाए, हैं? जीते जी सोचे थे निपकाई दी, हैं? आज का वैसे हमार तबियत खराब रहत है, कब चल बसी, हैं? तोहरे चलती हमार छोटकी बिटिया वैसे रह जाए, हाँ, यस न हुआ कहूँ भाग तीक जाए वो, हैं? तोहरे चक्कर में यहाँ, हाँ, ई नहीं हम चाहित है कि हमार छोटकी बिटिया नाक कटावे घर का, यही मारे हम जौन करेन है, ठीक करेन है। तू चुपचाप ना खाली जैसे कही वैसे करो, बस। का देखा था भैया बाबू लोग, हमार अम्मा ई का करत ही, रुपया पैसा दे के बियाह करती है, जबरदस्ती वाला ही तो बियाह होइगा, जबरदस्ती वाला। अगर वो हमका ना अपनाई है, तो हम कहाँ चली जाबे, कहाँ चली जाबे, जब उनका काली कलूटी हन हम, पसंदे नाई है, तब रुपया पैसा दे के बियाह करे, वो हमका पसंद कैले है? काहे भगवान हमका काली बनायो, काहे? एक बहिन गोरहा, एक बहिन करिया। ए मोरी मैया, वह देखो हमरे भौजी भैया आइ गए। ला अम्मा के घर आई, लेके आए, परछन वरछन करें। अम्मा, ए अम्मा, अरे जल्दी आओ, जल्दी आओ, परछन वरछन के कहता आई, दुल्हन आइ गई। आओ अम्मा, ए अम्मा, भौजी, ए भौजी। गाओ, गाओ हो बहिनी सब जनी, हैं? ऐसे सुने सुन पर छोड़ा छली, दुल्हनिया कहिया, गा रे बहिनी गा, गा रे दुल्हनिया। परछन की करो तैयारी, राम गवाना लइके आइगे। परछन जे निकाली माता कौशिल्या, परछन जे निकाली माता कौशिल्या। लइके सोने की थाली, राम गवाना लइके आइगे। परछन की करो तैयारी, राम गवाना लइके आइगे। परछन की करो तैयारी, राम गवाना लइके आइगे। परछन की करो तैयारी, राम गवाना लइके आइगे। तेरे पायल की मीठी आवाज, दुल्हनिया धीरे चलो। तेरे पायल की मीठी आवाज, दुल्हनी जरा धीरे चलो। आगे तुम्हारे ससुर खड़े हैं, आगे तुम्हारे ससुर खड़े हैं। आज तुम्हें तेरी सासू मिली है, आज तुम्हें तेरी सासू मिली है। तुम्हें मम्मी का देगी प्यार, दुल्हनिया धीरे चलो। तेरे पायल की मीठी आवाज, दुल्हनिया धीरे चलो। चलो, चलो बेटवा, परछन वरछन होई गवा। हाँ, चलो, चलो अब अंदर चलो। टांघई ना देबै ढूढ़ैया हो भैया, हम लेबै भौजी से सोने कई कंगनवा। टांघई ना देबै ढूढ़ैया हो भौजी, हम लेबै हाथ कई कंगनवा। अरे बहिनी, जाए दे, जाए दे, जाए दे, बाद में यहाँ। हाँ, आय, चल, चल, अब दीदा है, बहुत थक गए ना है, आय, अब तो हमका जाए दे। ना, ना भैया, ना, ना, उधार के उधारे होइ जाता है। हाँ, हम अबही दिया, तब हम आगे कदम बढ़े दिया। ले, हले, हले, मोर बहिनी, ले 1000 रुपया है, आय, ले, ले पकड़, हमका जाए दे, घाम में खड़ी है ही। अरे बिटिया, अब ले ले, ले ले रे बिटिया, 1000 रुपया थे भैया। हाँ, चल जाए देवा का अंदर। ठीक है भैया, और का, चलो भौजी से तो उधार है, भौजी से लेबै, अंदर तो चले दियो। हाँ, चलो, चलो भैया भौजी अंदर चलो। सासू अम्मा, का बताई, हमका कुछ हजम नहीं होत है। 50 लाख रुपया अपने लगे धरे हन, आय, और ओमन मा से 5-6 लाख खर्च भा हुए बियाह गौने मा। हाँ, आय, कही थे हम तो लाओ बैंक को एक मा जमा कर आई, आय, एक बार में है ना सब, का बोलते, सही होइ जाए तो एक ठो फ्लैट ले लेबै, बढ़िया गाड़ी ले लेबै, घूमा जाई सब है, एंजॉय करे जी एंजॉय। हाँ, पतोहिया सबर कर सबर, आय, मानी तो 50 लाख रुपया लेके तू अदला बदली करियो है, बड़की बिटिया के देखाई के छोटकी बिटिया, छोटकी बिटिया देखाई के बड़की बियाह लेके आई है, जौन बेटवा पसंद नाई रहा। अगर बेटवा ना रखी तब का करबो? अभी रखे रहो रुपया पैसा, यस न हुआ वापस करे के पड़े। ए सासू अम्मा, सुप सुप बोलो, सुप सुप। हाँ, आराम से बात करो, आराम से। दीवालों के कान होत है, कहूँ कहीं का पता चल जाए। हाँ, भाई पटीदार खिया, त नहका मइहाँ जा लियो, गड़बड़ घोटाला और होई जाए वही मइहाँ कि बताओ दुलहिन के अदला बदली होई गवा। हाँ। हाय रे मोरी बप्पा, हाय रे मोरी मैया, ई बड़की जिज्जी का करिन ही अपने बेटवा के साथ? हैं? मने जौन लड़की नहीं पसंद रही, वही से ब्याह करवाए दीन ही, हैं? बतावा यार, जब बेटवा का इनके दूसर पसंद रही, हाँ, अब पता लाग, रुपया पैसा ले वही कर, तब भाई ये मोटकनो बड़ी खुश रहत रही, जैसे बेटवा के ब्याह देख के आई ना, हाँ, हैं? इनका मनई नहीं सीधा बोलत रही। हाय रे मोरे मैया, अपने बेटवा के साथ गलत करिन, रुपया पैसा खरती, छी, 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 इतना बड़ा सच। सासू अम्मा, अब हमका रहा नहीं जात है रुपया देख के, जैसे लागत हम बौराई गए हैं, बौराए। हाँ, यह मन कहत है कितना जल्दी दुआरे वाला गाड़ी खड़ा कर ली, फ्लैट उलैट ले ली, बढ़िया से घर वर बनवाए ली, नौकर चाकर रख ली, हैं? ऐश करी जिंदगी, ऐश करी, एंजॉय करी। हाँ, हैं? चलो यही उम्र में तो भला ऐश करबे, इधर उधर घूमी, हैं? सबसे बड़ा हो जाए अपना सबे, सबसे बड़ा। हाँ, कहीं से बातचीत नहीं करा जाई, ठीक है? हाँ, इतना बड़ा हो जाए अपना सबे ना, बढ़िया नीक जगह शहर में शिफ्ट हो जावा जे, 50 लाख है, 50 लाख। अरे पतोहिया, हमहू का बहुत खुशी होता है। चलो, मरे के जो पइया, हमहू इधर उधर घूम टहल लेबै भला, हैं? चलो, अच्छा करियो, हैं? होए तो का, करिया ही तो का होई गवा, हैं? जब एक बार बियाह होई गवा है, तो कैसे तुम्हार, हैं, नातिस छोड़ दे? कहीं न छोड़े लड़की का, अपनाए ले, अपनाए। हाँ, हमका पूरा भरोसा है, भले ओकरे दिल पर चोट लागी, लेकिन अपनाए ले। या बेटवा के जिंदगी नरक कर दीहिन, हैं? बतावा ले हाल, सास पतोह अलगहिन गाठे ही। हाँ, हैं? एंजॉय करे, एंजॉय। हाय रे दादा, कैसन महतारी ही, कैसन ये दादी ही, हैं? यहू बड़की जिज्जी साथ मिल गई। अरे काहे ना मिल गई है, रुपया पैसा ऐसी चीज है। का बताई बहिनी, हमका खुशी ठिकाना नहीं है। हाँ, इतना खुश हन कि का बताई। यह मना कहत है, रुपया रख के न मुड़ोरे तरह सोई। लेकिन का करी बहिनी, कुंजी ताला लगाए बंद करे हन, कोई घर में नहीं पता है हमका और सासू अम्मा का। बस सासू अम्मा से बताए हन कि तो हम जानित है। हंसी हंसी पूछई माता कौशल्या हो, बेटा कैसे रही ससुरारी। हाँ, सीताराम से भजो, बेटा कैसे रही ससुरारी। हाँ, सीताराम से भजो। आज हमार सुहाग रात है, आज हमार पति हमार मुंह देखिए तो का कहिए, कैसे रिएक्शन होए उनका। हमका तो सोच सोच के बहिनी, सोच सोच के डर लागत है। हमार का कसूर है? हमका कुछ समझ में नहीं आवत है। आखिर हमका देखिहैं तो उनका कैसे दिल पर हाल का बीती, कैसे उनका झटका लागी, हैं? कि ई कैसे भवा, हाँ, ई कैसे भवा? उनका तो पता ही नहीं है कि हमरे महतारी, हैं? उनके महतारी का 10 लाख रुपया दे के ई रिश्ता पक्का भवा है, हैं? ई जोर जबरदस्ती बियाह भवा है, उनके लेखे तो कुछ पता ही नहीं है। अब जौन होई तो देखा जाई, का करे हम। जब से तुझको देखा चढ़ा ये बुखार है, न जाने क्यों मेरा दिल बेकरार है। हो हो, सूरतिया रोज सपने मा आवे, गोरी हो तू हड्डी पी, बीपी बढ़ावे, गोरी हो तू हड्डी पी, बीपी बढ़ावे। अरे मोरे मैया, आवत हमरे पति परमेश्वर जी, देखी हमका का होई। ओहो, अरे मोरे मैया, हे भगवान, हे भगवान, बहुत डर लागत है हमका। अरे, तू हमरे में कैसे कमरा में यहाँ आई गऊ, हैं? तोरे साथे शादी तो ना भवा रहा, तोरे बहिनी के साथे भवा रहा। देखो, देखो, दुल्हन का अदला बदली भवा है। देखा, आई करे रहा, तू पसंद करे रहा हमरे छोटकी बहिनी का, लेकिन हमार बियाह भवा है, हमार बियाह। यही से घूंघट के आड़ मारे हन। ए जी, हमार गलती ना है, हमार कोनो कसूर ना है। ई कसूर है तोरे माई के, हमरे माई के। निकला, निकला, फूटा, तू तो हमका नहीं पसंद रही, पसंद नहीं तो तोहार छोटकी बहिनी, तोहरे घर वाले गलत करिन ही, हमार महतारी कौन कसूर है? चल हियाँ से नी, हम तोहका कब्बो ना अपनाइबे, कब्बो नहीं, काली कलूटी, बैगन लूटी। जी, पहले हमार बात तो सुनो। भगवान हमका काली कलूटी बनाए मानी तय, लेकिन तहार अम्मा ना 50 लाख रुपया लीन, 50 लाख। हाँ, हमार अम्मा दीहिन और तहार अम्मा लई लीहिन। कहिन कि का बोलते ना, हाँ? देखाई दियो छोटका बिटिया का अपने, और लेकिन भेजियो बड़की बिटिया का। हम का करे, हमका तो तलाक देबे हो दे दियो, हमका छोड़बे हो तो छोड़ दियो, छुट्टी छुट्टा कराई दियो, लेकिन हम कहाँ जाबे? हमार का कसूर है? यह है कि हम काली कलूटी हन, हैं? हम तो नहीं कहन ना, हम तो कहन ना सच बताई दियो। अच्छा, हैं? तू का चाहत रही ना कि तोहार यही घरे शादी हो जाए, हम तोका पसंद हन, हैं? और फोन में तो ई बात कह सकत रही हो कि नहीं, हैं? कि तोरे साथ धोखा हुआ था, हैं? रुक जा, अम्मो का बताई था, अम्मा हमार जौन पैसा लीनी, उन्हीं रखा है, हमें नहीं रखे के तोका, हाँ, कि तो तोरे बहिनी का भेजे और तोका ले जाए, हम तोका नहीं चाहित है, पसंद है तो तोरे बहिनी। अम्मा, ए अम्मा, अम्मा, यहाँ आओ। ए बेटवा, का उधरियन देखत ह? इधरियन देख, इधरियन। मचावत हो, हैं? का भाई, सोवे नहीं देते हो? अरे अम्मा वाह, हैं? का तू का हुआ हल्ला मचात है? ई का करी है? हम इनका ना रखब, ले जाओ, ले जाए। हाँ, हैं? देखो, 50 लाख ली है तो तू इनका रखो। हाँ, हम नहीं लिया ना तो हम नहीं जानी था। हमरे साथ महतारी होइके तू गद्दारी करियो, हैं? महतारी नहीं, तू आज से जाने नागिन, नागिन। हाँ, तुहका ना फोन कइके ना पुलिस के हवाले करी था। जा जेल मा चक्की पीसा। हाय रे मोरी मैया, हे बेटवा, ई का कहत हौ, ई का कहत हौ बेटवा? मने हमका पुलिस के हवाले कर देबे, जेल भेजवाई देबे, महतारी होई तहर महतारी। एहे, ई का कहत हौ, तहर महतारी होई, उनका काहे पुलिस के हवाले करबो? हैं? महतारी हो तो का पैदा करी नहीं। चुप्पे रहो, तू एकदम से चुप रहो। हाँ, हैं? अभी रुक जाओ, पुलिस बुलाई के तो सबका जेल भेजवाई है। बतावा ले हाल, हमरे सबके साथ ऐसन करियो, धोखा करियो, धोखा, रुपया लेके दुल्हन का अदला बदली करियो। एहे भवानी कटौ, ई का करत हौ, ई का करत हौ भवानी कटौ, हैं? ए बेटवा, ऐसे तुका नहीं करे के, तहार महतारी हो रे महतारी, हैं? मने जेल भेजवाई देबे, हैं? मने बताओ, मन लड़की में का कमी है, हैं? खाली थोड़ा करिए तो ही, हैं? देखो कितनी सुंदर लागत ही, सज संवर के। जौन करम करी नी, ओकर फल मिले जरूरी है कि आइंदा ऐसे गलती ना करे। सासू अम्मा, अब देखो हम का करी, का करी, हमको कुछ समझ में नहीं आवत। कहते तुका जेल भेजवाई देब, जेल। गुस्सा में लाल टाम है। चलो यहाँ से खसक चली, खसक चली, नहीं तो बात आगे बढ़ी। तेरे पता ही है, चल। हे जी, हमका तो छोड़े का तो छोड़ दिया, छोड़ दिया, लेकिन हमार दूसर बियाह के करी, के करी? हमार तो जिंदगी नरक होई गवा ना। हम कहाँ जाबे मोरी मैया, कहाँ जाबे? तोहार तो जिंदगी नरक भवे करिस, हैं? लेकिन हमहू को कुछ समझ में नहीं आवत है, आखिर तू कहाँ जाबो, हैं? दूसर बियाह के करी, हैं? चलो कौनो बात नहीं, अब जैसन मर्जी, हैं? किस्मत में कौन पता तू ही लिखी रही हुई, हैं? अब हम तुहे रखे लिए तैयार हन। का करी, का करी हम? तू जाए जरूरत कहूँ नाई है। पति परमेश्वर जी, हमका माफ कर दे, माफ कर दे। हमरे बहिन से ब्याह करा चाहे तो कर ले तू, हम लेकिन ई घर छोड़ के जाबे ना, नौकरानी बन के रह लेब। देखो, अपने मगर महतारी का तू जेल भेजवाई देबो, तबो तू खुश न रहबो। मान ले हमरे बहिन से शादी कर लेबो, आखिर तोहर महतारी हुए, तड़पिहे हुए जेल में, तो कैसे लागे? हैं? बात आगे बढ़ी, चार मनई थू थू करिहे कि बेटवा कैसन रहा, महतारी साथ गलत करिस। हैं? आखिर तू बेटवा हुआ, तुहे 9 महीना पेट में रखिन, पालिन पोसिन, यह लायक बनाइन। हैं? ऐसा ना करो, ऐसा ना करो, सासू अम्मा कहिया जेल लग भेजवाया। सही कहा थी मलकिन, सही कहा थी। तू ही हमारी धर्म पत्नी रहबो, तू ही, दूसर बियाह हम ना करब। तोरे बहिन से बियाह कर ले तो हम खुश ना रह पाई, तुमका हम छोड़ के खुश ना रह पाई कब हो। देखियो भैया बाबू लोग, देखियो आप लोग का स्टोरी कैसा लगा, कमेंट जरूर करी। जे चैनल पर नया सब्सक्राइब कर लियो, अनीता कार्टून 43।